सभी दर्शकों को और भाई बहन को ढेर सारी नाग पंचमी की शुभकामनाएं। अला हाली हाली बनाई लेई, अ नाई अब्बै बूढ़ा अइहैं, गाई नाई कहीं, लाओ जुहाई लेई, अब बनाई दिया हाली हाली। ये समोसा पहले छान लेई, अबहीं तक कुल बनवहिन का है। ई का वा? अबहीं तोहार समोसा छनात है, कब से? हाँ, देखा ना, लेते शैतान हाजिर होइ गई। अब आके पर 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 लगावत ही, नाई कहती ला कुछ कराई लेई। अब कराई ले तो हाली हाली नाई होइ जाए। वह गई अपन घूम के आई गई, अब ताकत है भाई कि नाई भाई। यही नाते काल कहेन कि गोझिया ओझिया बनाए डारो, बनाए डारो गोझिया ओझिया, अब्बै आवत है सब खाए। और तो का फिर अबे तोहार खाली समोसा छानत बा, आय? अब देखो अम्मा, अकेल का का कैली, कुछ करइबा नाई किहू, नाई कहती लाओ अटवा गूंथ दियई, नाई ला सुजिया भूज दी, कुछ कइ दियई। काहे वास्ते ललका दखिनहा रहत ही, आज नाई आई ललका दखिनहा? का जानी कहाँ रहि गई ललकी दखिनहिया, नाई आवत है कि आई हाली हाली बनवाई ले। ठीक है, बैठी तो यहीं, हाली हाली बनाओ। और ठोकवा बनावे खाए, बेसन का लड्डू बनावे खाए, नमकीन बनावे खाए, दलभरी पूड़ी बनावे खाए, और गोझिया बनावे खाए, और मालपुआ बनावे खाए। अब कुल यहाँ झट से बनाओ, ठीक है? अरे बाप रे, हमार तो सुनकर खोपड़िया चढ़ गया दादा। ई का करिहनिया समसवन पिराए लाग, और राम धे इतना कुल्ली हम कैसा बनाइब अकेले। राम धे आज तो हमर संझा हो जाई बनावत बनावत। अब फोन आवा रहा है, अब बच्ची के बुढ़ऊ आवत है, और उनके बुढ़ऊ के बुढ़ऊ आवत है, और दो चार बात नात बात आवत है, और सैगर का बनाए डारी, पनीर के सब्जी बनाए डारी और पूड़ी और दलभरिया बनाए डारी, कुल बनाओ फटाफट, औता है वही सब। आ ही रे बापा, ई है इतना मनई नेवते हैं दादा, तब्बे तो हम जाए नाई दी है, तब्बे नाई जाए दी है। आई ललकी दखिनहियो नाई आवत है, कुल का जनी काव करत है। यह लियो आई गई दादा, आई गई जनी। आओ, आओ, जल्दी दादा, जल्दी आओ दादा, हमार बनवाए लियो, करे हम ऐसा बहुत परेशान भा है। लियो ना कह आई भा, कहू चलो मिल आई नाई, कहन चलो सझा का नाई मोटका जिज्जी में भीतरा हिरकाए दिए। अब चलो बनवाओ इनका खाना। अरे तो का बड़की जिज्जी हुआ, अकेला परेशान होती, हमरे सबके देवरानो है, अपन कराई लिए थी, बूढ़ा है, इनके बूढ़ा देखते हुए सब बैठी बाटी, टुकुर टुकुर खाली ताकत ही। अब परेशान है, चलो बनवा लिया जा, हाली हाली अलग खोई जाए। आओ, आओ बहनी, आओ दादा, आई गई हमार, अब तो हाली बनी जाई। आओ बनवा लियो झट से तो। आ जानी नाई दखिनहा और ललका, अरे हमार बूढ़ा तब से कहत ही, ताना मारत ही हो कि बस तारे ललका दखिनहा आवत रही, अब आज नाई देखाए परी। अब भले कहवाई गऊ, अब बनाई दियो हाली हाली। और तमाम मनई नेवते प्यौते हैं, यहाँ पर खाए आवत हैं न सब। आ जाओ जिज्जी, तो टेंशन ना ले दादा, अब्बा देखो तनिक घरे हमरे सब कुल बनवाई दी था। हाय लिया जिज्जी, तहार कुल बन के तैयार होइ गए। अब अपन आवे नात बात खियाओ, चली तो हमरे सबके बनावे नावे खाए। अरे नाही बहनी, दो दो ठो खा लियो तब जाओ। आ जाओ जिज्जी के खाई लाई या चराम धई दो जौन दिया खोया लाड़ी है जाई। यह लियो दादा, जितना कराए ना उतना तो बैठ बैठ लग जाइए इनके सब। अहे मोटकी पतोहिया, अबहीं केहू के दिहू ना एको, बताई दीत है। हमरे वसूल है, जब नात बात खाई लियत है तब आसी पड़ोसिन का दई जात है, बताई दीत है। अरे हे ललका जिज्जी, देखत ही इनके बुढ़िया कतना कंजूस ही। आओ, कहत ही होय हमरे असूल है। ई नाई कहती बनाव दई असूल है, ना तब तब बनई है तब खावा जाई। आ जा बहिनी, पुराने जमाने के बहुत कंजूस है, भागा। ऐसा ठीक अपन ही सबके बुढ़िया बाटी। अहिया ललका दखिनहा, चुप्पे मारे रहो, कुछ बोली ना है। अब्बे बूढ़ा खसकता है, तैसे हम झोरा भर के लाइब और तोहरे सबके यहाँ दई जाब। माने हो देखो, सारा हमार बनवाए दियो, अकेला परेशान है, उन्हें का करे है? उन्हें खाली पूरे पूरे में बैठ के करे है, कुछ तो करे के नहीं है। अरे हमार जिज्जी, अरे हमरा जिज्जी अस के होय पाई दादा। अच्छा ठीक है जिज्जी, चली खाए हमरा सब, और खाए के जल्दी आयु, ठीक है? और रह जा बहिनी, हमार फोनवा आवे लाग। हाँ, हेलो। अरे हाँ, नमस्ते अम्मा। हाँ, हाँ, ठीक है, बिल्कुल ठीक है। हाँ, बनवनी के। हाँ, ये ललका दखिनहा रही, थोड़े मदद कर दी, बनाना है। हाँ, तेरे तो खाए पियो। चलो, ठीक है। आ, नाही अम्मा, हम पंचमी अम्मा आ जाए पाए हम। काहे से हमरे नाता बाता आवत है, खियाओ पियाए का, घरौ नहीं के बाय बाय। यह ले माने धई धी बनाए का कुछ सरात है, इनाय ले जाई घर में तू पी, मैं फोन में बिजी होई गई। अरे क्यों नहीं बोलत हम, वही बूढ़ा पुरो पुरो लगाए हैं। अच्छा ठीक है, रखी थे, अब बाद में बतुआ, ठीक है। अब गझिया उहे तना माने बनाई हो। हरिया ये देखा तो झउआ बनाए ही पानी पियाला, चासनी वाला गझिया इतना बनाए खाए वाला। अरे मीठा मीठ में केतना के खाई ली दादा। अच्छा चलो ठीक है, देखी था केहू आवत आवत है कि नहीं। आ जाओ जिज्जी, कहे के नाई केहू के ना हुइहैं, जस तोहरे बूढ़ा बाटी। आ जाए दे बहिनी, का करी, चार दिन का जिंदगी बा, चार दिन बा, कौन हो बैठी रही है, हम तो बैठा जात है, और का चाही। तो हाँ भैया बहिनी, वीडियो यहीं तक रहा। वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर कर दियो। हाँ, हमारे ललका का दखिनहा तरफ से नाग पंचमी का भैया और बहिनी का हमारे ढेर सारी शुभकामनाएं। हाँ भैया और बहिनी, मिला जाए कल एक अच्छी वीडियो के साथ। वीडियो यहीं तक रहा, तब तक के लिए आप सबसे नमस्ते।